खाई? आय, कुरकुरे खइहैं का मम्मी? हाँ भैया, हमका लागत बा मम्मी कुरकुरे, टाफी, बिस्कुट ताई रोवत हई। हाँ, उहे हमें लागत बाटे। देखा, नानी से मांगत हई और नानी पैसे नाहीं देत हई कुरकुरे ताई, तबे मम्मी रोवत हई। अरे हमारी माई, अरे हमारी बहिनी। नाई रे ढकेलुआ, मम्मी पैसा ताई नाई रोवत हई। अच्छा दीदी, तब काहे मम्मी इतना रोवत हई नानी का पकड़ के? नानी मम्मी के मम्मी हुए ना, तबे मम्मी पकड़ के उनका रोवत हई। मम्मी अपने घरे चलत हई ना, तब्बे। नाई रे दीदी, मम्मी कुरकुरे बिस्कुट ताई रोवत हई। नानी उनका पैसा नाई दी ना कुरकुरे बिस्कुट खाए ताई, तब्बे देखा मम्मी रोवत हई। अरे नाई रे, तोहने काहे ना समझते? अरे मम्मी कुरकुरे बिस्कुट ना खइहैं। रहे दे बहिनी, अब केतना रोई डरउबू। हाँ, अब मूड़ सूड़ पिराए लागे, अपने घरे दुआरे जाए के बाटे, काहे रोवत हऊ? फिर चली आऊ दीदी। देखत ही हमरे सन दिन ना ए तरह की फोन फाटा कइके हाल चाल लेवा करी थे तहार। कौनो दुख तकलीफ होए तुरंते बतावा करा हमरे सबसे। रोवा ना ये बेटी, जैसे ई तहार घर वैसे उहो तहार घर हुए। जा हमार बच्चा जा, एतना दिना रहू बहिनी, पता नाई चला दिना कैसे बीत गए। अरे हमारी माई, मोर करेजवा फाटा जात बाटे, जैसे लागत बा आग सुलगत बा, करेजवा मा जरी जात बाटे। तोका छोड़ के जाए के मन नाई कहत बा रे अम्मा, का करी? हमार मन नाई कहत बा अपने घर जाए के रे अम्मा, का करी अब? यही जेरा कहत बा अपने अम्मा के छोड़ के कहूँ ना जाई हम, हमेशा अपने अम्मा के साथे साथे लगे लगे रही हम। राम जाने कहाँ तई रे अम्मा, कसम से हमार अंदरवा से करेजवा बरत बाटे जैसे। भौजी लोगन का छोड़ के हमार नाय मना कहत बा जाए के। इतना इनके सब हमका प्यार दुलार सब दी कि का बताई अब हम। हमका बहुत खलत बाटे अब। अरे हमार भौजी, आइटम पे आइटम बनाए बनाए हमका खियाऊ हमार भौजी। अब हुआँ के खियाई हमका? देखा रे, देखा थे रे छोटकी, दीदी का कहती है, का करी, हमरे सब तो मिनहा करत रहन, दीदी ना जा, दीदी ना जा। मुला अपने खुरियानी है कि नाही हम जावे अपने घरे, नाही हम जावे अपने घरे। तब का करी अब हमरे सब? अरे दीदी, जब बिटिया के बियाह गौन होई गए तो केतना दिन तक के नैहरे में रहे? ससुरे ना एक ना एक दिन तो जाइन के परत मनई के अपने घरे दुआरे। देखत हो हमरे सब आपन नैहर छोड़ के नाई चली आए। कब्बो जल्दी रोजी होत नैहरे जाए का? साल साल दू दू साल होई जात नैहर के मुँह नाई देख पाई। हमरे सब के माई है, बाप है, भाई है, भौजाई है, बहिनी है। मुला का करी, हमरे सब के माया लागत है सबके। ऐसे दीदी के माया धधानी बाटे। अरे हमार भौजी, ए हमारी भौजी, तोरे सबके सहारवा अम्मा के अपने छोड़ के हम अब जात बाटी। भौजी, अम्मा का टाइम टाइम से खाना पानी कुल खियाऊ भौजी। अरे हमार बड़की दीदी, तोरे अम्मा का कौनो तकलीफिया हमरे सब कब्बो ना देबे। ए बहिनी, जैसे हम तोहार सेवा करी थे, वैसे तोरे अम्मा का सेवा करी थे, तीनों जनी मिली के। अरे हमार बड़की भौजी, भूल चूक माफ कइ दियो। हे बड़की बहिनी, हमसे जवन भूल चूक भय होए, माफ कइ दियो हमका। अरे नाही रे भौजी, तोहरे से कौनो भूल चूक नाय होए सकत कब्बो जिंदगी में। का करी, तोहरे के छोड़ के जाए के नाय मन कहत बा रे भौजी। अरे भौजी, तोहरे का भेंटी रे। आइ गे रे छोटकी मझली, दीदी सब का भेंटी रे। अरे हमार बड़की दीदी, तोरे आए से बहुत निक लागत रहा दीदी। इतनी जल्दी काहे के दीदी चली जाती हो? अरे हमरे दीदी कितना रोआवत है, हैं? रोए रोए के बीमार होइ जइहैं कि ना, बुखार उखार होइ जाए, मुड़वा चढ़ जाए ओके। और हमरे दीदी के छोड़, हो देखा इनके सबका चुप करावे के चाही, तो सब जनी लपेट के हमरे दीदी का रोआवत ही हैं ना सही। अपना रोवती नहीं, दीदी का हमरे रोआवत ही हैं। छोड़ा, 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 छोड़ा जल्दी दीदी का। जाए इनका पहुँचाए के आई। अब्बे महनो घामे घाम होए लागे। हम कहाँ लेके जाब, दुइ ठे लड़िया बच्चा है झिनवार, झिनवार। हाँ बहिनी, रहे दे रोए का, ना तोर मूड़ ऊड़ चढ़ी आए। अब जा बच्ची, देखा तोहार भैया आई गए हैं तैयार होई के। अब जा बहिनी, फिर चली आऊ, जा सौकेरे सौकेरे जोरे पहुँच जाए अपने घरे बहिनी। बच्ची हो, ए बहिनी, ए जाए बहिनी, देखा तोहार भैया आई गए हैं तैयार होई के, अब रिसिया परे लगी है। हाँ दीदी, अब ना रोवा। ना सही बात है, तोहार मुड़वा उड़वा वैसे बहुत पिरात है, चढ़ी आए तोहार मुड़वा। ये तो हमरे सब रहन देखभाल करत रहन है, अब हुआँ के करे तोहार देखभाल? ए दीदी, अब ना रोवा, ना रोवा दीदी, फिर चली आऊ हाली सनी। हाँ, तू आवा, तू हमरे सबका बहुत निक लागत है दीदी। ठीक बा रे अम्मा, अब जात हई हम। जा बहिनी, फिर हाल समाचार दियो। ठीक बा रे अम्मा। अरे अम्मा, दीदी कैसे छूछे छूछ विदा कइ दियबू? का छूछे छूछ विदा करत है रे दुल्हनिया? जौन रहा कुल तो दिहन, आ का बाकी बा? कुल तो तोहने वैसे दिहे है, हचो हच कइ के गाजे है कुल। आओ अम्मा, हमरे सब हचो हच कइ के गाजे है। अरे उहे जौन खेती बाड़ी में भय रहा तौन उहे दिहे है, गठरी मोठरी बांध के दीदी का। और का दिए लायक है? और का बाकी बा रे दुल्हनिया, और का दिए? अरे अम्मा, दीदी का कुछ पैसा कौड़ी दइ द्या। हाँ, सबके महतारी भौजाई भाई सब दिए थे। हाँ, अरे दुल्हनिया भूल नहीं गए रहन, ओका तो हम भुलाई गए रहन। जब वही झोरिया में टांगी बाटे हमरे, उठाए लाओ पैसा दइ दे बच्ची के अपने। ठीक बा अम्मा, जा फिर लाई थे। कहो बड़की दीदी, तू दिहे रहू बच्ची का पैसा वैसा? हाँ रे छोटकी, हम तो कलिए दीदी का अपन बर बिदाई दइ दिहे रहन है। हाँ, हम कहें दीदी अपने बैगे वैगे में संभाल के रख लिया, ना राही बाटे कहूँ गिर उरी जाए। दे दिहे है? हाँ दीदी, हमहू 1000 रुपया दइ दिहे है। अब बहिनी बिटिया हुए उनका देह थोड़ो कम हुए, तो 1000 रुपया हमरे लगे रहा तो हम कहें ले बहिनी। ठीक बा रे, हमहू 1000 रुपया दइ दिहे है दीदी का। अला अम्मा, पैसा वाला है। या दुल्हन, ये 100 रुपया अपने टंगवा में गठियाए रहना चरवा के, दइ दिया था बच्ची का, रहा तो जा धयावा। आ काय अम्मा, तू गजबी हऊ, महतारी होई के तू 100 रुपया देबू बड़की बहिनी का? अरे तब केतना देई रे दुल्हनिया? अब हेला अम्मा, जौन निकाल के ला है, दे दे दीदी का कुल। हाँ अम्मा, कंजूसी ना करा। अरे दुल्हन, यहू तो हरदी मिर्चा नून तेल देखे के पड़त है। हाँ, घटी भटी जाए तो कहाँ से आए आखिर? ए अम्मा, तू यहाँ का टेंशन ना ल्या, जानू कि ना, तोहरे अक्के ठी बिटिया बाटे, हियाँ दुनिया के महतारी काव काव कइ दिए थी अपने बिटिया का, और तू जौन यहाँ इतना कंजूसी करती हो बिटिया के दिए की ताई कि 10 रुपया दिएबू, है ना? जौन लाहई कुल दइ दे, जौन हियाँ घटे बढ़े हम देख लेबै कुल। हाँ, तो सोचत रहन दुल्हन, 100 रुपया दइ देई बहिनी का, और 10-10 रुपया के दहरन का दइ देई। पैसा कौड़ी धरा बा तो धरा रहे दा, पता नहीं कब कौन वक्त जरूरत लागी जाए, केकरे खिया मांगे जावे। ए अम्मा, जौन वक्त जरूरत लागे, हमरे सब जनी हई, हमरे सब जनी देख लेबे। आ तू परेशान ना भा, अब आजकल 10 और 50 और 100 रुपया के जमाना ना है ना। अच्छा दुल्हन, 1000 रुपया दे दो वही में से। ए अम्मा, हम हजार हजार न देबे, हमरे सबका जवन दिए के रहा दे दिहे है बिट्टी का। अब तहार पारी हुए। हाँ, जवन निकाल के ला है, हम कुल दे दिए थे बच्ची का, जानू कि नहीं? अरे दुल्हनिया, काहे कुल दे दिए थे? उ 10,000 हुए, अरे पेंशनी के रुपया हुए, काल निकाल के लायन है। ए अम्मा, चाहे इंसनी के हुए, चाहे पेंशनी के हुए, हम दे दिए बा तो मतलब दे दिए बा बच्ची का। हाँ, नाही तो देखा, बिटिया बहिन हुए, उनके ताई इतना कंजूसी करती हैं। जा बहिनी, तहार भौजी ला है पैसा वाला ले। रहे दे रे माई, का करा पैसा कौड़ी, पैसा वैसा बा माई घरा। अरे केतना पैसा कौड़ी बा बहिनी, ई तहार अधिकार हुए, एका के मार सकत तहार। आर हुए लइके जा। हाँ, इहाँ का कारभार तो होत रहत है। हे नानी, हे नानी, हमें सबका पैसवा न देबो, हमरो सबका दइ दा। अरे केदारा, तोहरे सबका काहे देबा भाई? तोहरे सब तो हमार नाती नतनी हया। हाँ, तोहरे सबका तो दियबा ही करब। ले। ये बिट्टी, कुल समनवा अपन धइ लिहे हो सहेज के, कुछ छूटत तो नाई ना? नाई रे बाबूजी, अपनी समझ से तो कुल बटोर के धरे हई, अब कुछ छूटे उठे तो बाद में पहुँचाए दे। ए बहिनी, ओका तो पहुँचाई देबे। चला हे बहिनी, अब देर न करा, जानू ना बहुत बेरी होइ जाए, अब घामे घाम होए लागे। ठीक है, जात है रे भौजी। जा, जा बेटी, खुश रहा। फिर आओ बहिनी, जल्दी नहीं आओ। हाँ, ठीक बा रे भौजी, आई जाबे। ए मम्मी, हमार जौन नानी पैसवा दिए, दई दियो घरे चल के। हाँ, तू देतू ना, जब देखा तब हमार पैसा धई लेतू, जौन पाइत मामा किहाँ। अरे काहे रे बिट्टी, तोर पैसा मम्मी धई लिया थी? अरे धई लिया थी, तोका दूसर पैसा हम दई दियब। नहीं मामा, जौन बाटे जौने केहू आवत है ना, हमका पैसा दे के जात है, तुरंत हमार मम्मी धई लेती, देती ना है हमका। और जब मलाई बर्फ आए खाए टाइम मांगब मम्मी से पैसा, तो कहिए तोर पैसा खतम होई गए। अरे दई देब तोर पैसवा, बहुत पैसा खजाना लेहे हऊ तू, माई हमार नहीं के। पैसा दिए नहीं तू का, कुरकुरे खाबू, बिस्कुट खाबू, टाफी खाबू, मलाई बर्फ खाबू, कुल का पैसा तो हम ही देई थे रे, और क्यों दिया थे? नहीं, नहीं मम्मी, हम ना दे, हमार पैसा दे दू बस, अब की माँ पर कुल पैसा धरे रहा अपने बैगी में है। हाँ ठीक बा नानी, ले रही आपन खजाना। ए मामा, भाई कितनी दूर बा हमार घर? अरे बस, बस, भाई ने पहुँचइन वाला हई। भाई ले चल के देखा, तोरे सबका पहुँचाई देते तोहरे घरे की। अरे दीदी, हमका रोके ओके ना पानी वानी पियावे खातिर। हाँ, ना तो तोर चाय पानी करे लागब तो बहुत बेरी होई जाए। जने हम दिन बैठे पहले घरे पहुँच जाई। अरे भैया, इतनी दूर यहाँ है तो चाय पनिया न करबा, वैसे चला जाबा? अरे दीदी, पियास उआस नाय लागत, कितनी दूर बटबै कीन। नहीं तो घरे से खाए पी के चलबै किहन है, कहाँ इतनी जल्दी पियास लाग जाए। अब यहाँ है भैया, बिना चाह पानी के देहे हम जाए ना देबे, चाहे जौन होई जाए, चाहिए पनिया तो करहिन के परे। अरे नाही ने दीदी, जिद्दिया ना, चाह पानी ना करावे लागे हमका, तोहने के उतार देबे और हम फट्टे चला जाबे। अच्छा ठीक है भैया, जब इतना कहत है तो ना चाह पानी किया, चला जाया। या देखा, आपन घर आई गए, आपन घर आई गए। हुआ देखा, तो हमार भौजी आई गई लागत बा। वो देखा मम्मी, बुआ आई, बुआ, हुआ देख मम्मी। हाँ भैया, तार बुआ हुए। चल अपने बुआ गोड़ ओड़ धरा। चल बहिनी, तोर घर आई गए, अब तोहने उतर, हम जाई। अरे ऐसे कैसे जाबा भैया, बिना पानी चाह के? रुका, चाहवा बनाई दे तब पी के जा। हे भौजी, चला बैठा, हम जात हई कंडी वंडी लेके आई, तो चहिया बनाई दी, भैया पी लिए तब जाए चाह पानी। अरे बहिनी, गैसिया आई ना का? अरे कंडिया लेके आवती हो? हाँ रे भौजी, गैसिया खतम होई गया बाटे, जब से तू गए तब से हमें सब कंडिया पे खाना वाना बनावत हई। आहि रे दैया, कहो बहिनी हो, एक आखर हमसे बतउबो नाई कियो कि भौजी गैसिया खतम होई गवा, हम भरवाए दिए होइत बिट्टी। हाँ रे, जाए दे रे भौजी, बनाई डारे तब का। बहिनी हो, एक एक बाल्टी में पानी लेके आवती हो? हे भौजी, आपन नला पनिये नाई दियत बाटे, तो नहीं चटकीला भौजी के नला पर से भर भर लावत हई। हाँ, जात हई गोरुअन का पानी पियावे। आहि रे मोरी दैया, हमारी नंदी इतना परेशान भय बा, देखती हो बहिनी। अरे कौनो बात नाई ना, हम आए गए अपने बच्चा के हम कौनो तकलीफ न होई देबे। ए भौजी, चला बैठा, भैया एक लइके गदहन के लइके, हम अब चाह पानी के इंतजाम करत हई। अरे नाही दीदी, तू कुछ इंतजाम ना कर, हमरे पियास उआस नाई लागवा, हम चाह पानी कई के चली हैं अपने घर से। चला तू बैठा। अरे दीदी, अब हम जात हई। कहा तो हई भैया, चहिया पनिया कइला तो जा, मुला तू ऐसे खुरियाना है बिना चहिया पनिया के है। ए जानत रे दीदी, घरे का बा ना, हम अकेले देखवार हई। अब गोरू बछर तुरा लेही, तोर भौजी ओजी कहाँ जाइए हियारे? अच्छा ठीक बा भैया, फिर जा। ए बहिनी, कौनो काम वाम लागे तो हमरे लगे फोन किहे तुरंत है। हाँ हाँ भैया, फोन करबे। ई का हो रे भौजी? उठ जा भौजी, उठ जा। ई काहे गिर पड़ू गोड़वा पे? ए बच्ची, हमका माफ कइ दे, हमार बहिनी, हमका माफ कइ दे। हम बहुत भारी गलती कियन तोरे साथे। हमका बहुत पछतावा होत बा बहिनी, हमका माफ कइ दे। गलती? कौन गलती किहू भौजी? उठ जा भौजी, उठा भौजी, उठा, उठा, चला चाह पानी करा। नहीं बच्ची, जब तक हमका तू माफ न करबू, तब तक हम उठब ना। हम बहुत भारी गलती कियन रानी, हमका माफ कइ दे बहिनी। हम तार भौजाई कहावे काबिल ना हई बच्ची हो। का किहू भौजी, हमका तो कुछ समझिए में ना आवत बा, कुछ बताउबू तो हमसे।